बहिनी छोटका, तनके ठीक ठाक से नाश्ता पानी बनाए लिहू टाइम से, काहे बर देखुए अइबे हैं ना बाबू के आज, तो तनके ठीक ठाक से बनाए लिहू बहिनी। देखियो, इज्जत पानी के ख्याल राखियो। अरे जीजी, एकदम निश्चिंत रहो, जब हम हई तब काहे टेंशन लेती बाटिउ? जौन जौन वो लोग कब्बो न खाए हुइहैं, तौन तौन नाश्ता उन्हें बनाइब। हम चाउमीन सोचे हई बनाए दियब, कॉफी बनाए दियब, चाय नाई, चाय तो सभे पियावत है, लिए हम बढ़िया घोट के कॉफी बनाइब, जौन कॉफी आज तक कोई लोग कहूँ पिए ना हुइहैं, वो कॉफी बनाइब, चाय बनाइब, चाय नाई बनाइब, चाय का बनाइब, और ओकरे बाद चाउमीन बनाए दियब, सोचत है मोमोज थोड़े बनाए दियब। उन लोग का याद करिहैं कौने घरे आपन बेटिया बियाहत बाटी। जीजी, आप चिंता ना करो, वो कुल हम देख लियब, ओकर टेंशन ना लियो। ठीक बा बहिनी, तोरे ऊपर भरोसा तो हइये बा हम्मे। बहिनी, कान काहे हमार जियरा धकर धकर करत बा। सोचत है कि अब की बियाहवा फाइनल होइ जाए। आठ दस बियाह ऐसे आए, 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 लौट गइन। मना बड़ा उदास रहत है वो छोटका। कबो कबो ये मना कहत है ओकर बियाहवा लिखत बा कि लिखते नाई बा। आज देखो का होत है। जा जीजी, झूठे तू इतना चिंता करती बाटी, कौनो चिंता के बात नाई बा, काहे नाई लिखत बा? इतना कमात हइन भैया, इतना सब कुछ तो ठीक बा, कौन चीज के कमी बा अपने घर? ए जीजी, ये कुल चिंता ना करो। अब का करबू, ये गउँवे इतना नास काटा बा कि एक एक भेड़ पारे वाले मिल जाती ना। बताओ भला जीजी, केहू बियाह काटत है? लेकिन ई गउँवा के बलिहारी भाई, गउँवा के इतना नालायक लोग बाटिन कि का कहिए, मना कहत है कि कितना बैठ के सरापी हम। लेकिन जीजी, अब की ऐसन कुछ नाई होई, भगवान पर भरोसा रखो, सब अच्छा होई। इतना नीक खवाए पियाए दीन जाई कि उन्हों लोग का याद करिहैं, झक मार के करिहैं बियाहवा। देखो बहिनी, सब कुछ अच्छा होइ जाए तो नीक बा। धकधकात है मना, चुअरवा बैठा रहत है मना, पाप बैठा रहत है कि पता नहीं कैसे होई, पता नहीं कैसे होई। और हम तो का करी, मजबूर है, इहे चाहत है क्यों होइ जाए, बस उनके घरा बसी जाए कैसो। ठीक बा जीजी, चली हम तब तक अपन काम धाम शुरू करी, नहीं तो आई जा जइहैं तो फिर इतना जल्दी हम कैसे कर पाइब? मझिलको जीजी नाई बाटी, तो उन्हें कुछ मदद ले लियब। अब आप यहाँ चाय पानी, यहाँ पानी वानी के व्यवस्था देखियो। आखिर हरो तो सब आई जाई तो बैठा उठावे के। देखो भाई साहब आई जइहैं तब तक तो ठीक बा, कहे तो रहन कि जल्दी चला आयो। देखो आई जइहैं तो ठीक है बा, और तब तक हम चलत बाटी व्यवस्था देखब, ठीक है। इस दुनिया में पापी लोग होई गए हैं, हे भगवानवा, इन्हों को उद्धार होई। जे इतना बताओ, बिटिया और बेटवा के बीच में भेड़ पार के बियाह नाई होए देती। जब देखो तो हमरे बेटवा के बियाह आज 4 साल से रुकत बा। बड़ा मन में बड़ा हानि है, बड़ा तकलीफ है। देखो भगवान आज काव करत ही, फैसला का होई। लेकिन इतना पापी लोग यह गाँव हइन कि का बताई। ए भैया खेलावन, ई मने बस तनिका पूछतो कि इहे गउँवा हुआ, जौन गउँवा में लोग चलत बाटी, ना इतनी दूर से इतना परेशान होइके आवत हई। लागत बा इहे गउँवा हो, सब तो इहे बताए रहा। देखो ई, और गउँवा नउवो तो गजब बा, खड़ा रहा, अब्बे आइत हई, कौन गाँव नाव हो दादा? हाँ काका, पूछत बाटी। हे भैया, ये गउँवा काव नाव बा? हाँ भैया, यही गउँवा में एक जनी बनवारी बाटी, उन्हीं के लड़के के बियाह देखे बाटी, वही करती जात रहन। काव कहो? बनवारी के लड़के के बियाह देखे? अरे जा भैया, ओकर तो केहू बियाहवे न पूछत बा। 4 साल होइ गए, 4 साल से ओकर रोज बियाह तय होत है, रोज उसट होत है। अरे उ तो बड़ा चरसी, गजिया, भंगेड़ी, का जे कौनो ऐसन इल्लिम नाई बा जौन लड़किया के अंदर नाई बा। और ओकर तू बियाह देखे गए, फिर का भैया आपन बेटिया गटई काट के बहावे जात बाटियो? अरे ओकर महतरिया जौन लड़के बा मोटका, अरे उ वज्र लड़ाका बा भैया, वज्र लड़ाका बा। केहू भाई पटीदार केहू छोड़ती नाई, वज्र लड़ाका बा। उन्हीं के घर मा तू आपन बिटिया दिएबो? जा भैया, अरे कहूँ और दूसर देख लियो। इस घर मा तो हम तो कहा बियाह ना करो, बाकी भाई तोहार मर्जी है, ना कहो कि हाँ हम भाजी पारत बाटी। अरे नाई चाचा जी, आपके इतना उमर होई गे बा, आप काहे ऐस गलत करी हैं? आप हमार आँख खोल दीन, हम नाई जानत रहन, हम तो अनजाने में जात रहन। बहुत लोग बताइन नाई, बहुत बढ़िया योग्य लड़का बा, कमाऊ बा, परिवार ठीक ठाक बा। इहे सुन के हम आए ना भैया, हमरो एक कई बिटिया बा, ऐस हम गटई नाई काटब। और जानबूझ के तो हम उनके दुआरी पर नाई जाब भैया, हम यहीं से लौटी जाब। अच्छा बा तू हमें मिल गयो, और तुमसे बातचीत होइ गया, हमें उनके बारे में पता चल गया, और कहूँ पता लगावे काम है नाई लाग। बहुत बहुत धन्यवाद तोहार भैया, अब हम जात बाटी, ऐसन बियाह नाई करब। ए भैया, आज के जमाना में लोग केतना बेवकूफ बनावत हिन, बताओ। एतना बेकार लड़िका के बियाह बताए दिहिस केउ। बतौहू वाले बताओ, अगुओ जे हइन ना, तेहू बड़ा कलाकार हइन। बताओ ले हाल, आज तो हमरे लोग बोए ना जामित, जो कहूँ बियाह फाइनल कइ के बियाह कइ दिहे होइत। भला हुआ भैया तोहार कि तू एतना नीक बात बताई दियो, सब कुछ ओकर गुण अवगुण बहरे आई गे। नाहीं हमरे लोग तो पछतावे करित, हमार बच्चा कहाँ हम लोग उठाए के बहाई दीत। अरे चाचा, हमहू केहू भलाई करा चाहित, केहू बिटिया के बुराई नाई चाहित। हमहू चाहित है जेकर बिटिया जहाँ जाए सुखी घरे जाए। हम थोरो जानबूझ के केहू के आगे कूदम कहब? अरे, जब हमें पता होत कि हाँ, नीक घर बा, नीक बर बा, तो हम भला कहित? हमें तो पता बा कुल उनका सच्चाई अंदर से लेके बहरे तक का कुल काला चिट्ठा जानित है। यही नाते हम नाई चाहित कि वो भला मनई आए फंसे। ठीक बा भैया, नमस्ते। अब चलत है, बहुत बढ़िया बा, चलत है, कहूँ और दूसरे गाँव देखब, कौनो जरूरी नाई बा। ठीक बा भैया, नमस्कार। कराए मोटका बनवारी अपने बेटवा के बियाह, हमसे दुश्मनी ठाने हैं वो मोटका। अरे देखें, उनका लड़िका हम कुंवारे रहे देब, जिंदगी भर वो रंडुए रही। उनका बियाह ना वे कह पइहैं अपने बेटवा के। जिंदगी में देखिए हमार बस चला ना, तो उनका बेटवा बुढ़ाई जाई, लेकिन ओकर बियाह नाई हुई। इतना आसान नाई बा, ऐसे नाई बरवा हमरे एक ठू मुड़वा में नाई बा। चलो, अच्छे टाइम पे आई गए रहन घूमे, नहीं हमें का पता रहा कि दादा वे बियाह करे आवत बाटी, कहूँ होई गए होत तो रोके न पाइत। बाद में पता लगावे परत कि हाँ, कहाँ बियाह हुआ, का हुआ, का हुआ। चलो, अच्छा बा, मौके से मिल गए, बढ़िया बा, अगुआ वहीं बर देखा। ये बड़की अम्मा, ये बड़की अम्मा, कहाँ हयू? का भा, काहे चिल्लात बाटे रे कोइलवा? काहे चिल्लात बाटे? कौने नाते इतना चिल्लात है वही दूरिये से? यही तो है, कहाँ जावा के? अरे अम्मा, वो टकलाहे, जौन टकलाहे दादा हैं, टकलाहे दादा भैया के बियाहवा फिर रोक दीन, वहीं मिला रहीन, हम वहीं जात रहन खेले, हम सुनेन है कुल बतिया। वह कहीन है कि चरसिहा बा, गंजहा बा, भंगेड़ी बा, ओकर 4 साल से बियाह नाई होत बा, और कुल का जनी काव काव, और कहत रहीन जौन उनका महतारी बाटी, वो बड़ी लड़ाका बाटी। अरे अम्मा, बहुत कुछ कहत रहीन वो टकलाहे, हम सुन के ओकरे बाद पिछवा से भागत आवत बाटी। अरे बाप रे, फिर उ नास काटा भेदी बनि गए, फिर हमरे बेटउआ के बियाह में भेड़ परि गए। ये तोहार मौत हो टकलाऊ, हमरे बेटउआ के बियाहवा फिर रोक दिहिस। ये तू नास काटू टकलाऊ। अरे बाप, अब का करी, लागत बा हमरे बच्चे के बियाहवा कौनो ये गौंवा में होई न देइहैं। यस पापी पैदा भइन कुल ददई, अब का करी? ये अम्मा, अम्मा हो, जल्दी हियाँ आओ। का बा बेटवा, का भा? अ जीजी, तू कस परेशानी हो, का होई है? अरे बहिनी, जौन एक डेरिया रहा उहे होई गए। जौन हम कहत रहन तुहसे कि हमरे मनम पपवा बसत रहा, उहे चोरवा, उहे होई गए बहिनी। फिर हमार बच्चा के बर देखउए नाई आवत हैं, फिर वहीं से काट दिहिस उ टकलहवा नास काटा। ठीक बा जीजी, तू दुखी ना हो, दुखी ना हो जीजी, हम का बताई, यस पापी लोग बाटिन यह गाँव में। देखा छोटका, हम जात बाटी, जात है वा टकलावा का आज मूड़ फोड़ दिए। आज हम कुछ न कुछ कई के रहब, आज हम यस ओका छोड़ब नाई। हे जीजी, हे जीजी, कुछ न कहो, कुछ न कहो। अबे भाई साहब का आई जाए तो कुछ न कहो। का करे बवाल करबू, ओसे कहे कहवाई कोनो फायदा बा? कुछ न कहो जीजी। बताओ छोटका, हमरे बच्चा कौन गलती बा? हमरे बच्चा इतना कमात धमात, इतना मेहनती, इतना लायक हमार लड़िका बा। बताओ कौन गलती बा छोटका? वो पपियवा हमरे पीछे पड़ा बा। बताओ हम का करी? ओका हिस्सा बखरा दे दी? का करी ओका हम? हमरे बेटवा के बियाह नाई होत बा छोटका, ई अच्छा नाई होत बा छोटका, हम बहुत दुखी बाटी हो, का करी? ठीक बा जीजी, आप परेशान ना हो, परेशान ना हो जीजी, बिल्कुल चिंता ना करो। भाई साहब का आवे दो तो बात कीन जाई ना उनसे, ढंग से बात कीन जाई अब की बार। ठीक बा जीजी, तू आराम करो, आराम करो, हम चाय लावत बाटी, चल आवत बाटी हम। कुल चाय नाश्ता कुल तैयारी कइके, कुल चीज इतना बनाए उकर के धरे रहन कि अइहें तुरंत ई खवाई वो खवाई, लेकिन कुल पानी फिर गए। जा जीजी। ठीक बा जीजी, तू चिंता ना करो। ए बेटा, जाओ तू तनके पानी लेके आओ पहले तो। ठीक बा अम्मा। जीजी, आप तनिको चिंता ना करो, नहीं तो तोहार बीपी बढ़ जाई। ऐसे तो बीपी मरीज बाटी हो, चिंता ना करो, चिंता ना करो जीजी। जे यस कर्म करी तेकर विनाश हो जाई जीजी। ठीक बा, हम जाई चैया धरे है, चैया ले आई। अब लावत हुई भैया, पनिया लावत हुई, पियो, हम चैया लेके आवत हुई। बताओ भगवान, हम कौन ऐस गलती किया है, हमरे बेटवा के बियाह नाई होत बा। जे देखो ते रोक देत हमरे बेटवा के बियाह। हम बहुत परेशान है। भैया बाबू, हमरे बेटवा के बियाह होए नाई देत बा ये गाँव मनई क्यों। 4 साल से हमरे बेटवा के बियाह रुकत बा। पता नहीं हमरे बेटवा के बियाह होए पाई कि नाई होए पाई। हम बहुत परेशान बाटी। नमस्कार भैया बाबू, आप लोग आपन प्यार दुलार, आपन आशीर्वाद बनाए रहो। बहुत बहुत धन्यवाद।